हमरी जौन गड़िया में बैठ गए हैं झिनकुआ के बप्पा, तब नेटवर्कवा नाय पकड़त बाय। Hello, hello. हाँ मोटका, बोला। अरे झिनकू के बप्पा, गड़िया में बैठ गया है? कहाँ पहुँचा है? गड़िया में? कौने गड़िया में बैठ गई मोटका? अरे जान जान अनजान बनत है हमसे, हैं? वही टरनिया में, और कौने गड़िया में? का करे टरनिया में बैठा मोटका? यहाँ हम कामे प हई कंपनी में, कहती है टरनिया में बैठा है। का कहे, कामे प हया? हाँ तब का मोटका, कामे प हई, अबहीं 2 घंटा बाद छुट्टी होए, तब जाब रूम पे, बनाउब, खाब, सोउब। का कहे? तू तो कहत रहे होलिया प हम आवत हई, तब के कहता कि अब कंपनी में हई? हम आवत आवत ना है मोटका, का भाई, अबहीं दुइयो महीना ना भवा बम्बई आए, अब तुरंत चला आए इनका होली मनावे। देखा झिनकू बप्पा, हमरे देह पित कोप जिन लगवाए, बताइ दियत हई, हाँ। नहीं तो सबका मनसेधू आवत है होली खेले अपने मेहरारू के साथे, आ ये बम्बई कमात है। कल्लम काम वाम छोड़ के जल्दी चला आवा, हम जानित ना कुछ। अरे मोटका, तोहरी खान हुआ जैसे लागत बा, एक तो वैसे हेरत हेरत इतना दिन के बाद नौकरी लागी बा, तो छोड़ के चला आई। तब तो हरदम तोहर फरमाइशिया हुआ करत मोटका, ई लाई दिया, ऊ लाई दिया, साड़ी लाई दिया, लहंगा लाई दिया, झुमका लाई दिया। जब कमाब ना तो कहाँ से ला के दियब तोहका? नहीं, रहा दिया तू, हमका झुमका उमका नहीं चाही, साड़ी और लहंगा कुछ नहीं चाही, खाली तू चला आवा। वो नहीं तो सबका मनसेधू सबके रंग लगाइहैं, और हम वैसे रहबे। हमका ललकिन दखिनाही से होलिया खेले के रहत, त का करे तूसे बियाहवा करित? ओ नहीं तब। कल्लम चला आया ना, फिर ठीक ना पड़ेगा, बताइ दियत हई, हाँ। धर मोटकी फोन, यहाँ काम करत ही, दिमाग खराब की है। ओ ही रे मरी मैया, काट दीन फवनवा। लेकिन हमरा ई ना समझ में आवत बा, एक महीना से रटत है कि हम होली मा आउब, होली मा आउब, अब अचानक ही का होइगा? अबहीं कलिहा तक कहत रहे कि हम गाड़ी में बैठे वाला हई, शैम्पू खरीद ले हई, साबुन निरमा खरीद ले हई, बिस्कुट खरीद ले हई, गेदहरन की ताई टॉफी खरीद ले हई, साड़ी वाड़ी खरीद ले हई। अई अचानक कैसे माछी पादी मारी? आखिर के मिनहा कइ दिहिस इनका आवत ताई रोक दिहिस? हम रोकेन मोटका, हम। काहे अम्मा, काहे तू रोक दिहिस? हाँ त का करी मोटका, रोक न दी त। अबहीं जात देरी नाई भई, इनके सबका हरदम जब जय त्योहार परे तय दाई हरदम बलौतिन रहिहैं। दिवाली आवे तब चला आवा, होली आवे तब चला आवा, दशहरा आवे तब चला। जब हरदम हरदम भाग भाग घर ही नहीं है, का कमइहैं? तोरे सब जनी क मारा कमाई न पाई है हमार बेटा भाई। त कहा बूढ़ा, आवत रहे त आवत रहे हो तू, का करे रोक दिए हो? होलिया बीत जात ओकरे बाद चला ना जाते। हाँ मोटका, एक दिन की ताई हियाँ आवे दिया देखावे, आही बड़ी खर्चा नाहीं लागत आवे जाए में। त कहा बूढ़ा, जिंदगी में जब कौनो खुशी न रहे त रुपयवा कमाए के का करिहैं, जब उनका मेहररुआ न खुश रहे त। हम जानत हई मोटका, जब रुपयवा न रहे ना तब तो वैसे तहार मुँह फूला रहे, जब रुपयवा रहे ना त तू खुश रहबू। यही लिए बेटवा क हमारे कमाए दिया, बलावा ना करा हरदम हरदम। ए बूढ़ा, कान खोल के सुन लिया, अगर होली में ना आए झिनकू बप्पा तब एक्को टहल हम करब ना, बता देत हई। हाँ, कैसे ना करबू टहल? टहल न करबू त घर से निकाल देबी, हौ जान लिहू मोटका। जा जल्दी गोबर लइके आओ गाई के, आ बल्ला बल्ला बनाओ, धई दे झुराए, नहीं झुराबो न करे। आ सब भिनौखे होलिका जली, अबहीं बल्ला वल्ला कुछ बनाए ना है। जात तो है बूढ़ा, लेकिन ना हम गोबर लाओ ना बल्ला बनाओ। हाँ, ये हमार मनसेधू ना आवत बा होलिका में, होली में, तो हम कुछ ना करब अब। ई दाऊ का कोप देखा दादा, जाते भर में मार ये सब जनी उता पात मचाए दिया थिन। दुइयो तीन महीना ना होत कमात जा, धाय फोन, धाय फोन लगाए रही है, चला आवा, चला आवा, होली मनावे चला आवा, दशहरा मनावे चला आवा, दिवाली मनावे चला आवा। अरे, जब यही दौड़ दौड़ा एक बात का करे पठाऊ तब करत हूँ कमाई सब जनी। वही दोनों जनी का जनी कहाँ है? हेलो, हाँ, चमेलिया के बापा। कहा, का कहत है चमेलिया के माई? अरे, का कहत है? हम ही कहत है कि काव काव लेहे आहा हमारी ताई। कैसे काव काव लेहे हई? अरे, जब आउब कहियो तो वही लागे लइके आउब कि अबहीं से लइके धइली? काव कहे? आवत नहीं है का होलिया मनावे? पगलाए गए हो, अबहीं कई महीना भवा, चारो छह महीना नाहीं भवा आई, और होली मनावे आई। पैसा भेज दे ही खाता पर, निकाल के लाया हो, जाओ गेदहरन की ताई पिचकारी उचकारी खरीद दिहु, रंग खरीद दिहु, अबीर खरीद दिहु, अपनी ताई ले आयु, और माई ताई साड़ी वाड़ी ले आयु, अपनी ताई साड़ी वाड़ी ले आयु, अपन अच्छे से मनाई लिहु, गोझिया गुलगुला बनाई लिया जायु। इतनी दूर से आओ, भाड़ा किरावा खर्चा हुए बिना मतलब का करे आई? हे देखा, हमसे उल्टवासी जिन बतलाया, बता दिया थई, हाँ। माने एक महीना पहिले से हम कहत हई कि होली पावे बा, होली पावे के बाटे, आ तू हर दइया इहे कहत रहे कि हाँ हम आउब, हाँ हम आउब। आ तै क्या ई का माछी पादी मारिस तुरंत तोहार? बता। अरे चमेली के माई, बात समझा कर, इतनी दूर से आओ, पैसा खर्चा होए, भाड़ा किरावा फालतू में, कौन फायदा मिले? नहीं, नहीं, तू तू जिंदगी वहीं परदेस मा कमा, आ यही गाँव मा हम मरी। इहे करे के ताई बियाहवा करे हा हमसे? हम कुछ ना जानी चमेली के बप्पा, कान खोल के सुन लिया। बिहान तुहें आवे के बा त आवे के बा, बाकी हम कुछ ना जानी। ए, देखत यहाँ त्योहारे के सीजन चलती बा, गाड़ी में ऐसे खचाखच भीड़ बा, न टिकट निकलवाए है न कुछ। आओ भुआ टरनिया मारा है तनी भीड़ में। या। अच्छा, त हियाँ पिछुआरे बैठ के बतकही हुआ ती बा। अगर ना आउबा त हम चली जाब माई खिया, बताइ दिया था। माई वाई खिया ना जाए के बा, ये घरे रहू, अम्मा के सेवा करियो, बनावा खावा माई का, भौजी के साथे रहा। हम अगले महीने में आउब, मामा के बेटवा के बियाह बाटे, वही में आउब। अब फोन धरा था ये, बार बार हमरे लगे फोन करके परेशान जिन करियो। हाँ, हम काम करत हई, कामो ना करे देती सो। आही रे हमारी मैया, अबहीं कलिहा रतिया ले बतलान रहन आधी रात ले 12 बजे ले, कहत रहे हम आवत हई, हम आवत हई। तब के बहिनी एक आज सबेरवा हुआ त भर में कैसे बदल गए? के मिनहा कह दीस इनका दादा, के इनका कान भर दीस कि जौन आवे से इनकार कह दी। अरे पतरका सुटुक्का हा, हम मिनहा करेन हम। तू मिनहा करी अम्मा, काहे का? अरे केस काहे का? ओतनी दूर से आई है, हर्जा खर्चा कई के, भाड़ा किरावा लगाई है, कितना पैसा के नुकसान होए, कौन फायदा बा? ये ले भले अगले महीने में अइहैं, वही मामा के बेटवा के बियाह है अपने। मेरे भतीजे के बियाह बाटे, सब बलाए हैं, वही में अइहैं। जैसे तू मिनहा के है बूढ़ा, वैसे अब तू ही कुल टहल करियो, हम टहल वहल करब ना का जान लिहो। कैसे ना टहल करबू, कैसे न करबू, हैं? अपने मन के होई गए हो, अगर टहल ना करियो, त यह जान लिया, मोटकी के आधा हिस्सा दे दिया, आधा हिस्सा दखिनाही के दे दिया, तोहर हिस्सा ही ना लगाओ। ये बुढ़िया ना बहुत कलाकारी है, बहुत डरुआवत हिन हमका, लेकिन डरुआवा बूढ़ा, तोहरे डरुआए हम डराए वाली ना है। हाँ, जब तीन भाई हैं तो दो हिस्सा कैसे लागे बतावा? इनका बुढ़ंचा केतना नाई जानत, होली के त्योहार आए बाटे इतना दिन के बाद, एक साल के बाद हो आवत रहे सब जने, तब आवे ना दिए पाइन, रोकि दिहिन फोन कई के। कुछ ना करब बूढ़ा, काहे घबरानी है? देखा कैसे नखुना फुलाए चली गए। जाई देखी दखिनाही का करत बे। हाँ, हेलो। अउ जौन कहे रहन लेहे हया कि नाय? हाँ, हाँ, उहै। अब खोल के बताई का फोनवा में? उहै का रे कलुआ क माई, तै तो जौन मेर बुझनी बुझावत है कि का बताई। अरे, ऐसा कवन सामान बा जौन का नाव नाय लिया जाए सकता? रहे दिया, तू लउबे न करे, हाँ नहीं तो। कहन बम्बई से ले आई है तो बढ़िया मिल जाए, तो नखरा पादत है। जवन कलिहा रतिया में कहत रहन है, उहै लावे के बा। हाँ, मना जा मेहरारू उहरारू सामान खरीदे, हाँ, आओ वही पैसा दे दिया, जाओ खरीद लाओ बाजारी से। अच्छा ठीक बा, तू रह गया खरीदे वरीदे का, तू खाली चला आवा बस, चला आवा, हम खरीद लेबै ही। हम अबहूँ आउब, आउब ना, पैसा दे दिया भाई, जाओ खरीद लियो जौन तुम्हें खरीदे कोई। का कहे आउबा ना? कैसे ना आउबा? इतना दिन के बाद होली आए बाटे, आउबे न करबा? अरे साल भर के बाद सब त्योहार आवत, का हियाँ जल्दी जल्दी सब त्योहार आवत है? हाँ, तो हम कुछ ना जाने, तुम्हें होली पावे के बा, त आवे के बाटे। हाँ, बतावा ले कितना दिन से कहत हई होली पावे के बा, आवे के बा, और कहत रहे, "हाँ, हम आउब, आउब, होलिया जरूर आउब।" आ तब के होत देखा, ये तो तुरंते बदल गए। आज आवे के रहा तो कहत है कि हम अउबे न करब। काहे ना अउबा तू, काहे ना अउबा? अरे मलकिन, का बताई, सेठ छुट्टिए ना दिया था है। हियाँ केहू कारीगर हइये ना, ना हमही ना हई अकेले दुई तीन जने। अगर हम चला अउबे तो फैक्टरिया बंद होइ जाए, सम्हराइन वाला केहू न रह जाए। सेठ का फैक्ट्री बंद होइ जाए और चाहे लाग जाए आग, हमसे वैसे ना मतलब बा। कल हम तू टिकट निकाला और चला आवा, हाँ। अरे हाँ, जैसे तू कहा दिया भाई, ऐसे जिम्मेदारी छोड़ के चला आई। ना अउबा तो धरा फोन। हाँ, अब आज के बाद हमरे लगे फोन किहा जिन। जब ना आवत है ना, तब यही लागे चलत है नैहरे फोन करब, बुला लिए अपने भैया का, चली जाब हम अपने नैहरे, हाँ। नैहरे वैहरे ना जाए के बा, पहले बताई दिया थई। हाँ, अब्बे हम फोन करत हई बूढ़ा के लगे, अगर पठाइन तब फिर ठीक ना परी। यहीं रहा, अपन घर दुआर देखा, गेद गदहन का सम्हारा, अब अम्मा हमरे देखा। जौन जौन लिए खोए फोन करके बताई दिया हमें, हम पैसा भेज दिया, जाके ले लिहू। तो पैसा हमका ना चाहिए, धरे रहा अपन पैसा, अपने माई के दे दिया। हाँ। का कहे रे गुगुट्टा ही, का कहे? माई के दे दिए। अरे मोरे राम, ये बुढ़िया कब आए के खड़ी होई के दादा? जौने दिन बुढ़िया के दिए लगी है कुल कमाई कमाई ना, वही दिन तोरा सबका थूथी ना और फूल जाए। देखा बूढ़ा भाई, हम लड़ाई के मूड में हई ना, तो हमसे अरबी जा जिन बताई देत हई। वैसे हमार दिमाग खराब बाटे और जिन खराब कर। अरे तू हमार माई भाई है ना, तोहार दिमाग खराब होई गबा। बहुत दिमागवा खराब होई गो, बतावा, सोझ कह दी हम। अरे ई बतावा, जय मिली हया तय मिली, कौनो वही कोने मा, कौनो वही कोने मा, कौनो अंगना, कौनो पिछवारे। लैले ठावे ठाव बतलाते है, टहलिया के करत बा? टहलिया जाए भाड़ में बूढ़ा, जब जियरे न खुश रहे तो टहल के करे? हाँ, तोरे सब जनी न खाए पावतिया, न पहिरे पावतिया, का पावतिया? मार डाढ़ा देहे हई। पेटवा भरे से ना सब कुछ हुआ त बूढ़ा, हाँ, तीज त्योहार आवे त कम से कम परानी अपने लगे रहे, खुशी मना के तीज त्योहार मनावे, उ नीक लागत है कि मेहरारू घरे रहे, गोबर काछे, मनसेधू हुआँ बम्बई कमाए। हाँ तो बेटा हमार ना अइहैं, चाहे तू सब जनी खुश रहा चाहे नाराज रहा। ना अइहैं तो तू जान लिहु बूढ़ा, अक्का का टहल हम करबो न करब। हाँ, तू ही गोझिया गुलगुला बनायु और खायु। वो देखा ले, हम जानत हई, ये बुढ़ंची मिनहा किहे होए, ना में कहत रहे कि हम होलिया खाए जाबे। ई बुढ़ंची बहुत कलाकारी बा, ये मिनहा किहे बा, तबे ना आवत है, ना अब तक आए गवा होते। का बुढ़ंचा टुढ़ंचा, जैसे मिनहा करे है वैसे जा कुल टहल करियो, हम कुछ ना करे, न मांजे जाब, न सहिते जाब, न बनावे जाब। देखित के बनावत है कि गोझिया गुलगुला, ना तरसाए दिहन गोझिया गुलगुला तय सब जनी करत कहियो। अरे बहिनी, हम अपने बेटउवन के मिनहा नाय करे है, हमार बेटउवा तो गाड़ी बैठा है, हाँ, कुल आवत है। लेकिन अपने पतोहियन का चिड़चिड़ावे के मारा, सरप्राइज दिए के मारा बहिनी, हम झूठ बोलेन है। देखियो हमार तीनों पतोहिया के तन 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 के रहीन। इन्हन तो जानत ही है बहिनी कि हमार बेटउवा उतै ना आया है, इन्हन का पक्का विश्वास होइ गवा। हमार बेटउवा पहुँचे वाला है बहिनी, अबही फोन किहे रहे, कहिन माई हमरे सब स्टेशन पे उतर गए है, अब घरे पहुँचे वाला है। भाई बेटवा हमार आए जाए कुल, तब फिर सरप्राइज दी अपने पतोहियन का। देखी तो, दे आवता है हमार बेटउवा का। अरे हाँ, वाह पहुँचाए है बैग लइ ले। छपरा पई बोलई चिरैया, आज मोरे बेटवई अवैया। बेटवई अवैया हो, पुतवई अवैया। अरे छपरा पई बोलई चिरैया, आज मुअन बेटवई अवैया। अरे बहिनी, जल्दी हमार बेटउवा अउते, अपने अखिया से देखित, हमार करेजवा जुड़ात तिनची। एक साल होई गवा गए, आ एक साल के बाद हमार बेटवा लौटा है। बहिनी, अखिया के पुतरिया तरस गए रही देखे बिना। हाय जाए हमार लाल लोगे, देख ली हमार करेज ठंडा होइ जाए। माई प्रणाम। जिया नीके रहा, खुश रहा हमार लाल लोगे, खुश रहा। तब और माई, तबीयत पानी सब ठीक बा तोहार? हाँ भैया, हमार तबीयत पानी सब ठीक बाटे। तू सब जने बढ़िया रहा, हाँ? हाँ माई, हुआँ कवन दिक्कत ही रहत है, बढ़िया बना बनावा खाना मिलत कंपनी में, काम करा, ओकरे बाद खा पिया, नहा धोवा, सोवा। चला भले बा भैया, ना बनावे के परत, ना हियाँ कुछ केहन नाय रहा, रोटी वोटी बनावे ना जानत रहा, कैसे बनौत्या? अरे माई, खानवा त कौनो खान बनाई लीत, लेकिन बर्तनवा न मांजी पाइत। एक मारा हमरे सब ऐसन कंपनी हियरन है कि जौने में खाना पानी न बनावे के रहे, बर्तन सर्तन न मांजे के रहे, आराम से ड्यूटी करी और बना बनावा मिल जाए, खाई लिए, कमाई। जानत है माई, तुअरिन जाति जान ले हमरे सबका नौकरी मिली ही। अगर डांट के पठाए ना होते वही महीना में, तो दोबारा का होइत ना तो नौकरिये ना लागत। और का माई, बढ़िया पगारो बाटे और आरामो खूब बाटे। चला अच्छा बा भैया, बढ़िया जगह काम बूत लाग गा तोहरे सबके, अच्छे से कमा खा, अच्छे से आगे बढ़त जा। देखत है पड़ोसी में सब जतना जने हैं घर दुआर कुल बनवाए लियत है, अपने घर कच्चा रहि गवा बा। अब तुहू सब जने मेहनत से कमा भैया, सब हंसाथिन, कहथिन हुआ देखा बुढ़िया इतनी दिन से पढ़ावत लिखावत रही लड़कन का, इनका लड़के कुछ कई नहीं पाई। अरे तो माई, कौनो जरूरी बा कि नौकरी एक टाइम नहीं पढ़े? पढ़े से नॉलेज बुद्धि हुअत है कि हुआँ सरकारी नौकरियाँ मिल जात है। अरे बेटवा, गाँव का मनई इतना ना सोचते, गाँव का मनई खाली सक्सेस देखत है। हाँ, कामयाब हुआ और चाहे जैसे हुआ, कहीं ताई ना है मतलब। आ इहो कहि दिया था तीनों जने का, चोरी, बेईमानी और दलाली, ये से सबसे कोसन दूर रहा। कम कमाया, कम खाया, उ भला बा, लेकिन बेईमानी का पैसा जिन कमाया बेटा। नाई जितना कमाबा ना भैया, उतना निखर आई। हाँ माई, सही कहत है। पहिले तो नाई पता चलत, पहिले खूब नीक लागत है और पहिले कौनो दिक्कत ही नाई हुअत, बढ़िया तरक्की हुअत है दलाली के पैसा से। लेकिन माई जानत है, बदियम सब निकरत है, बदियम। वही तो बेटवा, एक मारा कहत है, जहाँ रहा तीनों जने, ईमानदारी से कमाया, ईमानदारी से खाया, ईमानदारी से अपन परिवार संभारा जाया। हाँ माई, तू चिंता ना करा, जवन जवन हमरे सबका सिखाए है, वो हमरे सब वही हिसाब से चलबे, तोहार नाम ना खराब होई दियब। अच्छा हे बेटवा, जानत है, तोहरे सबके मेहरारुअन से हम झूठ बोले है। हाँ रे माई, मोटकी हमरे लगा फोन किहे रही, कहत रही आवत ना है, अब हमरे लगे फोन जिन किहा, तुमसे बोलब ना। अरे भैया, तीनों जने के लगे हम एक मारा फोन करके बताए दियन कि साफ मिनहा कह दिया कि जौने हम आवत ना है। और कुल मिला जनती भइन कि तोहरे सब आवत ना है, एकदम उन्हन का विश्वास होई गवा बा। तीन का तीनों मिला मुँह फुला फुला जाके बैठी हैं अंगनवा में। अच्छा। हाँ भैया, कुछ टहलिए नाय करती हैं, कहती हैं कि अब आवे नाय दिहू, जा तुहिन कुल करा बूढ़ा। अरे भैया, अब्बे जब तीनों मिले देखिहैं अचानक तनहन का, तब फूल के गुब्बारा होइ जइहैं। हे माई, जब हमरे सबाइन गवा ही त का करे झूठ बोलत है? बताए दे जा, बताए दे, कहि दे आवे। हाँ माई, बलाए ले आवे उन्हू सब जनी, ढेरकावन ओरकावन दिए। पतोहिया, ए पतोहिया, बड़की दुलहिनिया। मर जा बूढ़ा, उखड़ परा, चार कांधे चली जा, और चिल्ला, हम अउबे न करब। बड़की दुलहिन, ए छोटकी दुलहिन, मझिली। हे माई, लागत बा खूब नीक के चिढ़ी गए हैं तही से तीनों जनी, तबे ना आवती। अरे भैया, जिन कहा, तोहरे तीनों जनी के मेहरारू हमार दुश्मन होई गए हैं, जब से हम कहन कि ना आवत है। तूहू त माई का जानी का झूठै उ करई लागत हिउ, सड़फड़ाई जे दियती हैं, अब लिया सड़फड़ाई। अरे बेटवा, तोहरे सब चिंता जिन करा, अपने पतोहियन का पटावे हम खूब नीक के जानी थी। अरे ए पतोहिया, साड़ी वाला आए बा, अबे देख लिया तोनहन कवन कवन साड़ी लिया बा। हे जीजी, लालच दियती है बूढ़ा, लालच, कि तौने लालच के मारे अपने सब भाग चली। साड़ी वाले आए हुए और चाहे गुब्बारा वाले आए हुए, हम जाब ना। ई बुढ़िया झूठ बोलत बिया, साड़ी वाले वाले ना आया हे रे दखिनाही। सही कहती है जीजी, साड़ी वाले आए होते तब गोहरौते ना, साड़ी ले लो, साड़ी ले लो, अक्को दाई सुनी हूँ। सही कहत है रे ललकी, यक्को दाई साड़ी वाले गोहराई ना कि साड़ी ले लो, साड़ी ले लो। ये बूढ़ा झूठै हमरे सबका सोचती है कि आवे तो हम बताए दी जाए, कुल टहलिया कई दिए, तो लुआ ठनाई करे वाली है टहल मोटका। ए माई, तै नाय जानती मोटकी का, मोटकी तहूँ से तेज बिया। ए बेटवा, एका नाय जाने, पतोह पतोह है रही है, अब सास सास है रही है, हमार माई ना बनी जाई है वह। अब्बे देखा कैसे निकारी थी। का रे मोटकी, ललकी, दखिनाही, ना निकारबा तोनहन? नाही बूढ़ा, हमरे सब ना आउबे। ए भैया, अब्बे जब हम कहब ना, तो तू गोहरावे लाग्या साड़ी वाले का आवाज में। ठीक बा माई, जा। ए साड़ी वाले भैया, रहै दिया जा, हमार पतोहिया साड़ी ना खरीदी है। अरे माता जी, बहुत बढ़िया बढ़िया साड़ी लेकर आया हूँ, एकदम वीआईपी साड़ी, होली वाली। तेरे नाम, साजन चले ससुराल, पिया का घर, ये सब मॉडल वाली साड़ी लाए हैं। हे भैया, जब हमार पतोहिया निकरबे न करिहे त का हम खरीद ली सड़िया? हमें ना खरीदे बा भैया, तू जा। ठीक बा माता जी, जब ना लेवइया है तब जात है, जाए केहू और बेची। हाँ भैया, जा जा। ले ले हो बहिनी दीदी लोग साड़ी, ए भौजी ले ले हो बढ़िया झलकउआ साड़ी। अरे मोरी मैया रे, का रे दखिनाही, ई तो फुरे सड़िया वाले आए हैं। ए जीजी, इहे दखिनाही भेड़ मारी सी, एकरी जाती अपने सब नाय पाउब साड़िया। हाँ, बहुत हम इनके कहियो, तोहरे दुनो जनी कहत रही साड़ी वाले ना हुआ। बतावा ले, साड़ी वाले आए रहे, ना मन से धोए आवत है त कौनो बात ही ना, त कम से कम नई नई साड़िया त मिल जात होलिया पहिरे का। अब का कहती है जीजी, अब तो गए हमरी जान साड़ी वाले। ए हे, चल देखिए भाई, ज्यादा दूर ले ना गवा होइहैं, चटकिलिया घर पहुंचा होइहैं, तब बलाई लावा जाए। हाँ हाँ जीजी, सही कहियो, नहीं तो 1000-2000 का घाटा हो जाए। चला चला देखी तो। अरे मोरी मैया रे, ई हम का देखत हई बहिनी? अरे हाँ बड़की जीजी, हमरे त ना विश्वास हुअत बा। ई तो बड़कउआ आए है, और कलुआ के बापा आए है, और चमेलियो के बापा आए है। एकरे माने बूढ़ा अपने सबसे झूठ बोलती रही का? और हे बड़की जीजी, सड़िया वाला कहाँ गवा? हम का जानी नानी, जहाँ तू रही वहीं तो हमहू रहन है। काहे ना बूढ़ा से पूछा तू? त को है अम्मा, हमरे सबका गोहरावत रही, आवा सड़िया ले लिया, आवा सड़िया ले लिया। कहाँ गए सड़िया वाले? हमही तो हुई सड़िया वाले, कई साड़ी लियाबू? जा कलुआ के बप्पा, तू तो और मजाक करत है, तू साड़ी बेचे लागे। अरे तो का करी, कब से गोहरावत रही माई, तोहरे सब जनी सुनती नाई रहू, तो झूठ बोले के पड़ा। कोहो अम्मा, तब काहे झूठ बोली हमरे सबसे कि उतई ना आए हैं एक जने? अरे बड़की दुलहिनिया, तोहन का सरप्राइज दियती रहन है। हम कहे ना, होली के त्योहार आए बा एतना भारी, हमार लड़का आवत है, जीजी अपने पतोहियन से मजाक कैली। जा अम्मा, तोहरे मजाक के चक्कर में हमरे सबका जीव निकल गवा रहा, होब जाब होई गा रहा, चली रहू मजाक करे। लेकिन अम्मा, हमरे सब नाय जानत रहन कि तू इतनी अच्छी है। हाँ अम्मा, जब से हमरे सब सुने रहन है कि एक्को जने आवत नाय है, सबका तू मिनहा कह दे हो, तब से तोहरे ऊपर गुस्सा चढ़ी रही। ये जान लिया अम्मा, रात भर में 4-5 हजार गारी गरियाई दे अब तुमका। लेकिन अम्मा, तू टेंशन जिन लिया, आज हम कुल गारी वापस ले लिया था यहाँ पर। अच्छा, गरियाए के तब के कहती है वापस ले लिया थे, गारी को हम वापस हुआ था। काहे नाय हुआ? जब बूढ़ा लियबै नाय किहिन तो जान लिया वापस होई गए। यही कह रे दुलहिनिया, जब हम सुनबै नाय किहिन तो हम लियबै कैसे? अच्छा सुना, बेटवा हमार आए है और खूब बढ़िया से स्वागत सत्कार कर लिया और लेके चला घर में और बढ़िया पूरी पकौड़ी कुल बनावा खवावा हमरे लड़कन का। अरे अम्मा, तू चिंता जिन करा, चला थई झटपट कुल काम करबे, आ झटापट पकौड़ी उकौड़ी छानब इनके सबकी। या जीजी, तू जा बल्ला वल्ला बनाई लिया गोबरा लाई के, आ हम चलत हई छानब पकौड़ी फुलौरी, हम खवाउब इनके सबका। हाँ बड़की जीजी, तू जा बल्ला बनाई लिया, हम जाई घास लाई आई, हाली हाली कुल टहली होई जाए। हाँ बहिनी, अब तो जौन चाहत रहे अपने सब तौन होइन गवा। अब का करे रिसियावा जाए, अब तो कूद कूद टहलिया कई लिया जाए। अच्छा ये दखिनही, दौरा आरतिया लाई आओ, कम से कम इतना दिन के बाद आए हैं, आरती उतार लिया जाए, और थरिया लाई आए, पानी एक बाल्टी, तिनची गोड़ वोड़ धोई लिया जाए। मनसेधू बहरे से आवे तो उनके पैर धोई लिए के चाही, और आरती वारती उतार लिए के चाही, चंदन लगाई दे के चाही, ऐसे उनके जीवन में बढ़ोतरी होत है। हाँ जीजी, हाँ, जात हई लेके आओ। मैं तो आरती उतारूं रे झिनकुआ के बप्पा की, जय जय हो पति देवा जय जय हो, करूं मैं सदा सेवा जय जय हो। बड़ी आशा यो बड़े दिन बाद आया बहिरे से, आया बहिरे से। बड़ी रुपया है, बड़ा है माल तोहरे जियबा में, तोहरे जियबा में। हो पूरी करो मनसा हमार यही होली मा। जय जय हो पति देवा जय जय हो, जय जय हो पति देवा जय जय हो। ए अम्मा, पति के सेवा तो कइन दिहन, लेकिन इतना मोहात हो हमरे सबका तू, एका नाई हम जानती रहे। हाँ अम्मा, आपका बहुत बहुत धन्यवाद। अरे पतोहिया, केथुक धन्यवाद दिया तहा तनहन, हैं? अरे हम सास होई तोहरे सब जनी के, आखिर तोहरे सबके सुख दुख के हम ना ख्याल करब त के करे? अरे जब हमार पतोहिए न खुश रहिहैं त हमरे रहे कवन फायदा, त्योहारे आए कवन फायदा? और का बहिनी दीदी लोग, सही कहत है कि नहीं? आखिर परिवारे के खुशी में तो आपन खुशी रहे के चाही। जेने में हमार पतोहिए खुश, हमार बेटवा खुश, वही में हमहू खुश। अरे अम्मा, तोहरिन खान जे सबके सास होई जाए ना, तो सबके घर स्वर्ग होई जाए। हाँ अम्मा, ये सास केहू के मिलती ना, जेतनी नीक हमें मिली है। भैया बहिनी लोग, बूढ़ा हमार हमरे सबका तो भरपूर खुशी दे दी, हमरे सबका होली मुबारक होई गए। अब भगवान से यह प्रार्थना बा कि जितना भी जने हमार वीडियो देखत है, सबका होली मंगलमय होई जाए। हाँ तो भैया बहिनी लोग, सबका हैप्पी हैप्पी होली बनवारी की तरफ से।